बैठे हैं। ठीक है बेटा। अच्छा बच्चों, बताओ, कल हमने याद करने के लिए क्या दिया था? मैम जी, कल यहाँ टेबल याद करे दिए रहे। चिंटू, तुम्हें जरा सा भी बोलने का तमीज नहीं हुआ अभी? प्रिंसिपल सर सुनेंगे तो हमें ही डांटेंगे। तुम्हें पता है ना, मॉर्निंग में सर राउंड पर करते हैं। अच्छा कल्लू, तो तुम्हें याद है टेबल? यस मैडम जी। अच्छा, तो सब बच्चों को याद है टेबल। ठीक है चिंटू, तब तुम सुनाओ टेबल, 13 का टेबल। मैम जी, 13 का हुए? अरे पागल, तुम्हें यही नहीं पता? 13 को 13 बोलते हैं। अच्छा मैडम जी, 13 टेबल। तू सुधरेगा नहीं। अच्छा सुना। 13, 13, 13 दूनी 24। तुम लोग को बहुत हंसी आ रही है। ओ चिंटू, 13 दूना 24 होता है कि 13 दूना 26 होता है? अरे भुला गए हैं मैडम जी। ठीक है, अच्छा कल ठीक से याद करके आना। ठीक है मैडम जी। कल्लू, तुम सुनाओ अब, तुम 12 का टेबल सुनाओ। 12 1 जा 12, 12 2 जा 24, 12 3 जा 36, 12 4 जा 45। कल्लू, तुम बहुत हंस रहे थे, लेकिन तुम्हें भी तो नहीं याद है टेबल। सब के सब गधे हो, कुछ नहीं आता है तुम सबको। कितनी बार टेबल याद करवाया मैंने, फिर भी तुम सबको सही से नहीं याद है। घर पे कुछ पढ़ते नहीं हो क्या? कल अपने पेरेंट्स को बुला कर लाना। मैम जी, पैरेट का हुआ था? अरे गधे, पैरेट नहीं, पेरेंट्स। सब लोग अपनी अपनी मम्मी या पापा को बुला कर लाना। चिंटू, अब समझ में आया? हाँ मैडम जी। ठीक है बच्चों, छुट्टी हो गई, अब सब बच्चे अपने घर जाएं। सुनो कल्लू बच्चा हमार, इतना महंगा स्कूल में तोहार नाव लिखाए दिहन है, इतना कुल फीस फक्कड़ लागत है, और तू मेहनत से पढ़ते हो नाई। नाई अम्मा, मेहनत से तो पढ़ी था, रोज तो हम पढ़े जाए था। जब तू मेहनत से पढ़त हो तो काहे कहत ही रोज अपने अम्मा को बोला के लेके आए? घरे अइबो, बस्ता धई देबो, घूमे निकर जाबो। इनाई कहबो जौन काम वाम पाए हैं लिख लिए, याद कर दिए हैं, वो याद कर लिए। अइबो तो बस्ता धई के लापता हुई जाबो। अरे अम्मा, पढ़ी तो है। अरे बड़ा जियरा लगा तू पढ़ते हो, देखी तो ना है कब्बो 10 मिनट किताब खोल के बैठ जाओ। हम तो अनपढ़ है हन, हम तो कुछ जानी नहीं पाई थे, का पढ़त हो, का लिखत हो। जनते हो, अम्मा पढ़े ना ही, का जानी पाई हैं। अच्छा अम्मा, एक दाईं स्कूलवा चली चलो, अब आई मेहनत से पढ़ब लिखब, आज खाली चली चलो। हाँ, काहे नहीं चली चलब? हम वहाँ समझी नहीं पाई स्कूलों में का बोली है, बोली है अंग्रेजी में बोली है, कुछ समझ पाइबे नहीं करब। कौन फायदा है हमरे गए? वही बेइज्जती हुई कि एकरे अम्मा के कुछ होते नहीं है। जब मेहनत से पढ़ो लिखो तो का करे बोलावे? जौन नियर बोलत थी अम्मा, वही नियर बोले, कौन बेइज्जती हुई? सब जानत है कि गाँव में कैसे बोल जात है। अरे बड़की जिज्जी, ललकी कहाँ जाती तैयार होके कल्लुआ के लइके? हमें कौन पता ई कहाँ जाती, तोहरे संगरिया हमहू हैं। चलो जिज्जी, चलो पूछो ई कहाँ जाती। कहाँ हो ललका, ई कहाँ जाती सज धज के? अरे बड़की जिज्जी, ई कलुआ हमें तो परेशान कइके धई रहीस। का कही रहीस ललका? अरे का कही दखिनहा? अरे वो जौन बड़का स्कूलवा है, वही में एकर नाव लिखाई दिहन है। अरे बड़की स्कूलवा में ललका? हाँ दखिनहा, वही स्कूलवा में। हम सोचन मेहनत से पढ़ी वढ़ी तो कुछ बन जाई, लेकिन ई तनिको मेहनत करत नाई है। रोज बोलौआ आवत है कि अपने अम्मा के बोलाए लायो। का करी, हम यही से परेशान हो जाइत है, आजो बोलाए हिन। अरे ललकी, वहाँ स्कूलवा में तो फीस फक्कड़ बहुत लागत होई, वहाँ स्कूलवा के बसा के भाड़ो बहुत होई। हाँ बड़की जिज्जी, का करी जिज्जी, इतना महंग पढ़ाई है, लेकिन कौनो मेर पढ़ाई था, कुछ लायक हो जाई है तो ठीक है रही, कमइया खाई है। लेकिन इतना महंग स्कूल में लिखाई दियो है ललका, और देखी थे दिन भर गाँव में घूमते रहत है। का करी दखिनहा, हम तो सोचन लिखाई दिया तो सुधर जाई, काम बूत पाई, लिखी पढ़ी तो गाँव गढ़ी में नाई जाई, लेकिन घरे पहुँचत है कि गाँव निकर जात है। अरे कलुआ, ते मेहनत से पढ़त काहे नाई है? इतना फीस फास लागत है। पढ़ी था बड़की अम्मा। जब पढ़त है तब ये का सुने के मिलत है कि रोज स्कूल में कहत ही अम्मा के बोलाए लाओ? अरे नाई बड़की अम्मा, एक दाईं नाई सुनाई पायन। का नाई सुनाई पायो कल्लू? अरे टेबल सुनत रही। अरे टेबल का हुआ था रे कलुआ? अरे बड़की अम्मा, टेबल नाई, टेबल। अरे बड़की अम्मा, का हुआ था? पहाड़ा नाई सुने ही हो? अरे पहाड़ा सुने हन तो पता नहीं का टेबल टेबल करत थे। अरे जब मेहनत से पढ़बो तब तो सुनाई पाइबो। दिमागवा में भूसा भरा रही तो कहाँ से सुनाई पाइबो? दिन भर खाली खेलही के सूझी, चार लड़कन के बोलाए के। हाँ दखिनहा, का करी हम, ई दिन भर खेल पुतारू रहत है। अगर अब बिहान से ये खेले निकरे तो इनका हाथ गोड़ हम तूर दियब। अरे नाही ललकी, हाथ गोड़ ना तूरे, डांट डपट दियो लड़कन के। अरे डांटे डपटे ही समझत है जिज्जी, कुछु नहीं समझत है। हाँ समझी ना, और 2-4 महीना जाई पढ़े तो स्कूलों में सध जाई तो नाई जाई गाँव गढ़ी में खेले। ऐसे हो जात तो ठीक रहा जिज्जी, हमरो जीव निश्चिंत हो जात। इतना महंग के किताब कापी लागत है, ड्रेस लागत है। और देखत ही जिज्जी, कब से आग खड़ी हन कि जाई स्कूल चली जाई, तो अक्को टेम्पुयो उम्पुयो नाई देखात है कि वही बैठ ली चली जाई। तो पैदल जाब तो थक जाब, तो का करबो ललका, पैदले जाही के परी। वही रहिया में एक ठो पेड़ गिर गया है, और टेम्पू उम्पू यहरिया नाई नाई पावत है, पेड़वा भी टारे नाई है। और जाओ मजे मजे पैदले चली जाओ, नाई तो देर हो जाई। हाँ अम्मा, बड़की अम्मा सही कहा थी, 9 बजे घंटी लग जात है। हाँ तो हम ही देर करे हन, अगोरत रहन कि टेम्पू उम्पू मिल जात तो चली, तो को टेम्पू ये नाई मिला। और बड़की जिज्जी सही कहत ही, अब पैदरे जाए के परी। अब कहाँ तोहरे दोनों जनी जात ही बड़की जिज्जी? हम तो पूछे ही भुलाए गए। अरे ललका, हमरे कहूँ नाई जाइत है, ऐसे निकरी रहे घूमा, तब देखेन तोहरे दोनों जने ही खड़ा रहे हो, तो सोचेन हमरे चली देखी काहे खड़ा हो। अच्छा ललका, तू जाओ कलुआ के लइके, ना स्कूल देर होई। हमहू जिज्जी जाइत है घूम घाम के घरे। चल कलुआ चल, दखिनहा बड़की जिज्जी गई। हाँ अम्मा, सही कहत ही, चलो, नहीं तो देर हो जाई, मैम जी हमें फिर डटिहैं।